ऐसे ना, हम कहित है ना बेचन है मोटर, हम तू झूठे कहत हो। तब आखिर के बेचे रे? हम ना बेचन, हमें का पता? कौन बेचे रे? हम ना जानित, घर में से चोरा। ले गया रे? काहे सोवत रहे हो तब? काहे सोवत है? तब सोवत ना रहे हो? सोवत है? काहे सोवत है रे? तो सोवत ना रहे हो? अपने ना सोई रे। कौन चोरा के बेचन है मोटर? नहीं, नहीं, ना रखा, वैसे ना, ना ला रहा, हमें चोरी लगा तो कोई चोर चुराइ लेगा कि नहीं तो? हाय रे, मोटरवा आखिर हमरे घरा में से कौन चोरा ले रे? मोटरवा देखो, हमहू सो रहेन कि ना सो रहेन? अच्छा। तू सोत है? हाँ, हमहू सो रहेन। हम सोए गए रहे, ओकरे बदे तू जाग के बेच दिहो, तोहरे ऊपर कौन भरोसा रे? कौन भरोसा रे? अरे बाबा, बाबा, ना भरोसा करता जाए तो फांसी लगा के मर जा, जहर माहुर खा ले वहाँ। फांसी लगे है? फांसी लगे है? तेरे के घर के फांसी लगे है? हाँ? फांसी लगे है तो? तो चल घरे, तो चल। तो चल घरे, तो चल। हम मर जाओ। आ, मर गया। मोटर कहाँ के है? बताओ। हम मोटर ना बेचे ने, सही बताई तो झूठ ना बोलो, तोहार कसम। बताई दे, बताई दे, बताई दे, बताई दे, बताई दे। कहाँ के है मोटर रे तो? बताओ। बेहोश। लड़का बतावा, वो लड़का, लड़का बतावा। तू ना ले गयो है? बताई दे, बताई दे ना। बताओ, बताओ। बताई थे। बताओ, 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 बताओ। वो एक दिन घनश्यामवा ना आई है। अच्छा। बाकी भैया एक मिला है ना। ये फंस गया। जा रहा है खरीदे मोटर, वहीं से बेच दिया है। हाँ, अब कै रुपया बेचे हो? 3000। हैं? पैसा का कियो? पैसा तो आधा काट लियो ना, आधा लुकवाया है। मोटरवा 5000 के रहा। 5000 के रहा? हाँ, 3000 के बेच दियो, आधा पैसा खाए के बचा 1500। जाओ कोई के गोबर टारो, गोबर टारो तो के लायक 5000 दो। चलो, चलो जाओ, 5000 के व्यवस्था करो। 5000 के व्यवस्था करके लेके आओ, नहीं तू रही हो ना। मैं तारी को भाई। जा, जा, भाग, भाग। दुनिया के सबसे खतरनाक बाप हमार है। अतरा खतरनाक तो नॉर्थ कोरिया के किम जोंग नाई है। अतरा खतरनाक ही बुढ़उआ है। अतरा बुरा के मार देसी। अतरा तो और कोई के एनर्जी ना है कि मार दे कोई हमें। मार पूरा देही टूट आई सी सब। अब भगावत है, जाई थे टारब घूमो चले आए, कोई गोबर बहाई देब, नहीं तो 100-200 खर्चा मिल जाई। एक छोट हमार लड़का है, वो कुछ जनते ना है, झगड़ा बवाल, चोरी चमरई, नशा पात। ये ससुर है कि दुनिया का ऐसा कोनो काम ना बचा है जोन काम ही ना किस हो, चोरी, चमरई, जुआ, शराब। का करी, इनका तो काट के बहाई दी, चली जेल काट ली। ऐसा लड़का कोई ना दिए भगवान। घरों से निकाल दिए इसी बुढ़उआ। पैसो एको ना कोनो ना आवत है कि चलो मजदूरी करो, गोबर भाव करी तो का, कोनो शिकारो ना आवत है कि कोनो से खर्चा पानी ले ली। छोटकवा सुने ना बाहर से आवे वाला है, आ जाए तो वही से मांगा। ये तो छोटकवा हुआ आवत है, बाहर से आएगा। तो हमरे भैया बैठे हैं, हियाँ का करते? पाए लागी भैया। जियो छोटका, और का हाल है? ठीक है। हाँ, ठीक रहा रहो बहरवा? हाँ, ठीक रहा। दुबला पतला होइ गयो है, जुराई गयो है। हुआँ कमवा सही पड़ता है ना। अच्छा, ऐसा पाई गयो रहा, कमवा करते रहो तो हाँ। हाँ, तू हियाँ का करत हो? अरे वो बप्पा कहीं ना छोटकवा आवत है, जाओ वसे 5000 रुपया ले लियो। हाँ। एक ठो लेटरिन बनवावत हैं तो कहते हैं जाओ सामान लदाई लाए ऑटो से। हाँ। तो वह आन, हाँ। लेटरिन का बनवावत हैं। हाँ, हाँ। हाँ, तो लाओ पैसा दे दो, जाई ले आई। गजब टोपीबाज आदमी। ये ले 500 ले लो खर्चा। 500 खर्चा, खर्चा ना, 5000 हमें चाहिए बप्पा, 5000 कहीं। अरे तू 500 ले लो और हम 25 के दो ले लो, पूरा ना, 500 खाली ले लो। पूरा ना दे, मार। अरे पूरा दे, पूरा दे। नहीं, ना। पूरा दे। अरे, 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 अरे। दे पैसा, छोड़, छोड़। भाग घरे, भाग। भाग। हाँ, बाहर से कपड़ा लेके आए ना, पैसा सब चोर ले गया है। जाई तो वापस बताइबे। हाँ, हाँ। हाँ, अरे, ये कहाँ रे? अंगूठा में थूक लाओ, झरझर झरझर गिनो। मैं तारी को भाई। देखो गिनो। कहाँ से पैसा लाए रे? 5000 से सही करे है। अब हम अमीर होइ गए ना, अब 2-2.5 करोड़ के मालिक हन। हैं? हाँ, गिन लेव आपन। अब हमार तोहरा से कोनो रिश्ता ना है। चलो, आपन तू काम करो, हम आपन काम। कौन काम करे लागी रे तू? हम कुछो करी, तुहसे कौन मतलब? हम देखो, अबहिन अब्बे गएन, जुरते कमाए लेके चले आएन 10-20 हजार, 2.5 करोड़ के मालिक होइ गए दुइ चार छह दिन में। रहे हो, आज से हमार तोहार कौनो रिश्ता नाहीं है, तोका हम नाहीं जानी थे, चल। कौन अस धंधा करेला कि जुरते ही 5000 के गड्डी बहाइगा, कहाँ से 10-20 हजार जुरते कमाए ला? डाका वाका तो नाहीं छोड़ दिस कोई घर मा। का भा लड़का बतउआ? बड़का भैया रस्ता में मिले, 20 हजार रुपया चोर लीन। 20 हजार रुपया तोहार चोर लीन? हाँ। ये तो 5000 हमें देके गवा है, कहन जा कमाए ला, तुहिन से चोर लावा है। हाँ। बैठो तू, बैठो। अब्बे उनका हम बताई थे। अब तुरंते दे के भाग गया है बहुत जल्दी। ले तू हाँको, हम ओका बुलाए लेके आए। यार, और बताओ, कोनो बिस्कुट और बर्फी है, ओका बताओ, मंगाई पाओ। पहले चबाओ, नमकीनिया चबाओ। या ले, आस्की खाओ दबुआ। खाओ। बस खाली हमार तो लोग जिगरी दोस्त हो, साथ ना छोड़ो, चाहे जौन होइ जाई। हाँ, हाँ। तुका लोगन का हम जत्ता खाइयो, जत्ता खवाई पियाई, पैसा तो लोग खाओ पियो, हमार कुछ जरूरी काम आइगा है, आसिया सबका दे दिहो। और अब्बे आए संझा कहिया तुका सबका 4 लीटर ठंडा लाइके पियाई। भैया, सुबह खाना ना खाए तो हम लोग के से संझा पार्टी है। हाँ, हाँ, संझा पार्टी। कहा तो कुछ पैसो दे दी, लो खाओ पियो। नहीं, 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 भैया। चलो ठीक है, और संझा ठंडा, कुछ जरूरी काम आइगा है, संझा मिलब। कहाँ चला गई चोरवा हमरे? ए भैया, लड़कवा रे, बड़कवा लड़कवा हमरे कहूँ देखे हो का? हाँ काका, देखे रे, बहुत खवाए पियाए थी, तोरे में लड़का कहूँ ना हमें मिला है। अरे, कैसे काले खाना ना खाए सबे, और संझा क 4 लीटर ठंडा आई। और कहाँ गवा, कहाँ रहा? अरे काका, हेठा खा गए बाबा। तो कहाँ गवा? गवा यहाँ रे, गवा है यहाँ रे। कंफर्म पता नहीं जानत हो का? कंफर्म, हाँ, एक आइडिया है। वो कहाँ अड्डे है हुआँ। कहाँ? वो स्कूलिया है ना, प्राइमरिया। हाँ। हुआँ है। स्कूल में मिली? हाँ काका। स्कूल में पता लगा था। अप्पा पकड़ लियो तो हमहू मारब उनका, बहुत बुरा मारी सी। हाँ, ठीक है, ठीक। बहुत पैसा है। मैं तारी को भाई। बहुत बजे आवा है। अरे, रुक, रुक। हे अप्पा, एका हम खेलावत रहेन, मारत नाहीं रहेन, एका हम खेलावत रहेन। इधर आ, पहले इधर आ, पहले तो इधर आओ, तब बताई तो का। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। रुको, चढ़ी थे, गोड़वा मोच जाई कि नाही तो। इधर आओ, इधर आओ। ए, हाँ? चल लसरा और डब्बा और पट्टा हमार लेके आओ, जा। घर से लेके आओ, हमार लेके आओ, लसरा लेके आओ। डब्बा पट्टा का करे? नीचे बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठी दाई रे, दादा, बैठी तो बैठी। मुड़े बले बैठ, मुड़े बले बैठ। मुड़े बले कौन नहीं बैठा जाता है? मुड़े बले कब बैठा था? ना बैठ में है, ना बैठ में है। का राजा दादा मुड़े बले बैठे राजा? ना बैठ में है। गलती होई, काम ना करबे गलती, हाँ। गलती करी हो कि तो आज के बाद एकदम सुधरिन जाए हम। गलती छोड़ दो, माफ कर दो, हाँ। और गलती करी है तो? हाँ, हाँ, हम ना करबे गलती, गलती ना करबे। लाओ लसरा लाओ। लसरा का करे? लसरा निकाल। तू क्या कर रहा है? अप्पा। अप्पा। हाथ ऊपर कर। ये पैसा ले ले, पैसा। और ठीक है? तो रुक जा। हाथ निकाल, हाथ निकाल, ढील कर, ढील कर। और चोरी करी है? तो लड़का पहले पानी लेके आओ, प्यास लागे, लेके आओ। बताओ तो सुधरी है कि ना सुधरी है? हाँ। तो सुधरी है कि ना सुधरी है, हमका का बताओ। अच्छा, अप्पा, एक बात कही जिसे ये हाँ। ना मरिया। कौन ना मार, बताओ। तू हो देखो पुरान जमाने में नहीं, तू ई सब बात अबही नाहीं जानतो। हाँ। नवा जमाना का रंगदार। रंगदार ऐसी तैसी। खाने को चना नहीं, पिछवाड़ा मांगे जाए। तनख्वाह 550, कंधे टांगे राइफल, रंगदार बना था। रंगदार बना था। नहीं, रंगदार बना था। रंगदार बना था। ले, अप्पा, पानी पियो। तब मारो। ले, ये खुद से लगाओ। हाँ, लाओ। और हमें मरी हो? हाँ? हाँ? ले, अब ले। तो तू सुताई हम मारी हो। पैसे बताई दे, ना मारो, पैसे बताई दे। नहीं, नहीं, तू सुधरी हो, कब हम ना जा बे, बहुत जल्दी। दादा, बहुत जल्दी। ये सही कह रहे? हाँ। बाहर आए दे। चल, भाग के चल घरे। चल। रे।